शादी भय रही, तो तोर बुढ़ऊ हमें यहीं घुमावे लाए रहिन। अच्छा, ई बताओ माई, हमें कुली बनाए बाटे तोहरे लोग का? हाँ, मूड़े पे सामान लदाए हयू, कुल खरीद खरीद गाजत हई हमरे मूड़े पे। ना हमार मतिया मारी गए रहा, ना का तोहरे लोग के संघरी आयन। हाँ, आइब नाहीं अब कबो तोहरे लोग के संघरी, नाहीं मेला देखे, नाहीं बजारे, और नाहीं कहूँ घूमे, तोहरे लोग अकेले जाए वहीं। अब पीछे में से चढ़े लात मारब ना, अब ठमलिया जाबा हो, बहरवा गिरबा। बड़े आए हो कुली बनाए। मने दहिजरू पुतहु का ही बसिया ढाले आए हो। थोड़े काम है, रुका, फिर चला जाई। अपने पतोहा लोगन के देखावे आए हैं ताजमहल, तो उन्हें सुकून से देखाऊ ना दिया तू। और अम्मा, हम तो सुनत रहेन ई प्यार का निशानी हुए, बनवारी आज तक हमें कुछ दिहिन नाई। हाँ, नहीं तो अम्मा कुछ कहा ना, हम उखड़ती बनवावे। हाँ अम्मा, हाँ। मटगदरौ घौलरौ भैंसियो हौदऊ, तुहे ताजमहल तुहे खरती बनाई, तू हमें सुख दिया थी दादा, कब जा हमें सुख दिया? जब से बियाह भा है तब से हमें तबाह कई दिहू, अब ताजमहल चाही तुहे खरती। देखा झिनकू क पापा, हमसे ज्यादा बने भर ना, हमें आज तक कुछ लायक दिहे नाई बाटे। हाँ? मने हो देखा, हम इनका जियब हराम किहे हन, ये हमें कुछ आज तक लायक दिहे नाई, गिनावत हिन। देखो केतना ज्यादा बने हो ना हमसे, नहीं बनाई देब अच्छे से तोहर इज्जत। मने दादा रे बपई हो, देखो हो, देखो मोटकी हौदवा घौलरवा माई तुहे अपने मूड़े चढ़ाए बाटिउ। हम कब चढ़ाए बाटिन रे दहिजर पुता, हमें तो काहे फंसावत है? मेहरारू मरद का झगड़ा तो है निपटा, हमें ना बीच में घसीटाओ। मोटकी तोका हम आज तक कुछ लइके दिहे नाई बाटेन, अब वो जौन सड़िया तो पहिने बाटे, वह 25,000 के हुए, कहाँ से आवत है? अरे इतना खून पसीना गार गार हम काम करीत है, अते उड़ावत है ऐसे, और कहत है हमें कुछ देते नाई हो। करिया बाबू, मोटकी जौन सड़िया पहिने 25,000 का हुए। और नाई तो का, सेती मामत है, 25,000 के हुए। तुहूँ से कपटत ही पैसा, हमहूँ से कपटत ही। तब मोटकी जाए केतना महंगा महंगा साड़ी ब्लाउज लियत ही। अच्छा बड़की जीजी, हमें तो लागत रहा मजाक करत ही जब 25,000 कहत रही सड़िया का। हम कहन का बड़की जीजी इतना महंगा साड़ी पहिनी है। हाँ बड़की जीजी, इतना महंगा साड़ी ना पहिने चाहे, बिलाई जाबू। हमरे देखो ये 2,500 का साड़ी पहिन के आए हैं दादा। दखिनाहू भतारी काटो जुल्फा हो घुघटारो। जब कौनो चीजिया घटत है त बड़की जीजी के पसवा आवत है मुंह फैलाई के। अब देबा नाई, कौनो चीज आओ ही नट्टी फारब, चिल्लाओ, रुआवो, गावो, अललाओ, लेकिन जब कौनो चीज पाई जाई बड़की जीजी के हाथे से, तब कहो। अच्छा बड़े जाने, 25,000 के तो बड़की जीजी हमार साड़ी पहिने ही, हमार सखी एक ठो 50-50 हजार के साड़ी पहिनत ही। तू है, रोक ना लगावा करो हमरा बड़की जीजी साड़ी, ब्लाउज गहना पा। हाँ बड़े जाने, बड़की जीजी, अब की चला तू खातिर 50,000 वाला साड़ी खरीदब हमरे। अब बूढ़ा तू दे दियो पैसा। अरे बहिनी, जब हमरहिन का मिला था बड़की जीजी, एक दुई दाई पहिन के साड़ी हमरहिन का दी है, तो काहे ना खरीदो? खरीद लिया, एक दाई पहिन लिए, फिर ओके बाद हमरे ले लिया जाई। हाँ ललका जीजी, लेकिन अब की ये बताओ, ई जौन साड़िया पहिने ही बड़की जीजी, उ अब की के ली? तू लेबू? नाही रे दखिनाही, ते हमार छोट बहिन है, ते खुश रह तो हमहू खुश हैं, ते ले ली अब की साड़िया। वह तो हम चाहत रहे ललका जीजी, ठांकू। नाही मोटका, नाही तू ऐसन साड़ी ना पहिना इतना महंगा महंगा, 2-4 हजार वाला लइके पहिन लिया करो दादा, नहीं तो हमरे लूट जाब, बर्बाद होइ जाब। वही हमरे बगल में जौन पड़ोसी ही, उनके पतोहा 200-300 वाली साड़ी पहिनत ही, लेकिन तू 25,000 वाली साड़ी पहिनबू, उतने में जानत हो 20-30 साड़ी हम लइके आउते हैं। अगर बच्चा तू चार साड़ी खरीद लिहू तो हमार घरा बिक जाई। नाही, ऐसन ना करो, ना ऐसन साड़ी पहिनो दादा। माई हो, कुकुर एकदम कब सोझ भय है, ई मोटकी कुकुर एकदम जैसे ही कब सोझ नाई हुई, कितना तू बहकाई लो, फुसलाई लियो। हे बड़े जने, अगर अबकी जा का जुबान निकाले हमरे बड़की जीजी का कुकुर एकदम कहे ना, तो जानत बाटो, हमहू दखिनाही मिलके तुम्हें यस मारब, यस मारब, कि कब्बो मोटकी जीजी ऐसा ना मारे ना होई है तुम्हें। हाँ बड़े जने, इतना याद रखो, जब अपने कमरा में जाओ तो वही बड़की जीजी का जौन मन कहे तौन कह लियो। अगर हमरन के सामने जब बड़की जीजी कुछ कहे हो ना, तो जान जाओ दखिनाहा से बुरा जो केहू होई जाई, तबे कहे हमसे। दहिजर पुतो पाई गयो चाटे भरे के, पाई गयो। अबहीं तो दूनो मिले बोली, जब मोटकी बम फूटी ना, तो तुम्हें मीम लथियरी। अरे माई, हम तो जानत रहन ललकी दखिनाही बोला ही ना जानत ही, लेकिन हम्मे का पता रहा, इन्हरे मोटकी से भी बड़ा मिसाइल हुआ। लागत बाटे मोटकी से थोड़े कायदे में पेश आवे के परी, नहीं जो ललकी दखिनाही भड़की है ना, तो हमार कचूमड़ बनाई दी है। तो दहिजर पुतबू, अबहिन तक जब हम समझावत रहन, तो अकेले तोहर घास चरे गए रहा। चल मोटकी घरे, अबकी तोका 30,000 के साड़ी लेबै। हाँ, नहीं तो जाए दे सारे का, पैसा तो आवत जात रहत है, हाथे का मईल हुए रे मोटकी, ते घबराए ना, परेशान ना तनिका हुए। ललका जीजी, हमन का पट्टा गुल होई जाई, 50,000 वाली बोली था। नहीं बड़े जाने, हमरे बड़की जीजी कितना बेइज्जती तू किहे बाटे, 50,000 वाली सड़िया चाहिए हमरे बड़की जीजी कब की। अरे माई, ई दखिनाही तो बड़ी खर्चा में डालत ही हम्मे, लागत है अन्हरा मिली ही। अरे दहिजर पुतऊ, जौन अन्हरे कहत ही तौने मानी जाओ, मान डोली कई लियो, नहीं जानत नहीं बाटेव, जब मोटकी के पारा गरम होई ना, तब तुम्हें सुधार दी मार मार। का सोचत बाटेव, 50,000 के साड़ी देबो कि नहीं? अब की चाही, हमरे भाई के बियाह बाटे, नैहरे अपने जाबो तो 50,000 वाली साड़ी पहिनब, 25-30 हजार वाली थोड़ी ना पहिनब। भेजब। अरे मोटकी, ते लइ लिहे, परेशान ना हो, 50,000 वाली सड़िया तोका दियाबै। दुई ठो चाही 50-50 हजार वाली। का?